हाय रे दादा, बड़की के जिज्जी खेत में दादा एतना मटर हरियर कचूरिया दादा, देखा तो हमारे जिज्जी के झप्पा के झप्पा फरा बाटे। अरे हे ललका जिज्जी, बीच में देखा हुआ केतना फरा बाटे। अरे बाप हो बाप, केतना हमारे जिज्जी उपजाए लेती ये मोरी मैया हो। लेकिन कहियो कहियो नाई कहिन कि देख नहिया ललकी रे, हमरे खेत में बहु मटर फरा बा, सब बहु मटर फरा बा, कहियो नाई कहिन। राम जाने ये जो कहत बड़की जिज्जी ना, एक एक गारी दी, एक एक के गारी दी कि कान वान कुल फाट जाए। का रे देखनहिया, बड़की जिज्जी घरा हैं कि कहूँ गए हैं दादा? ना तो राम जाने आ जइहें तो मार के एकदम बिधुन ढरिहें। अरे हमार ललका जिज्जी, पूरा छानबीन के आए हैं। छपरवा मड़ैया पे देखली, वहाँ नाई रही बड़की जिज्जी, ना भैंसी घरिया में रही, ना घरा रही, का जनी कहाँ ना पता है। तबे तो हम तुहें बला के लेके सरपट्टे उते है कि चला तूल ली। अरे देखनहिया, तब तो दादा मौज हो जाए दादा, मौज। हमरे सबके यहाँ ठंडी में लाई चलब, छिलका आलू काटब एक तसला, मटर निकोलब एक तसला, अब बड़का कराह में बनाएब छौका, राम जाने यस खाब, यस खाब ना कि पेट फाटे नहीं डराब। ये देखनहिया, हमें बड़ा नीक लागत है ये छौका। अरे ललका जिज्जी, सेम सेम तोरे खानी हमहू है जिज्जी। राम जाने हम मटरवा निकोलत के आधा मटरवा गब गब खाई ली तो बड़ा नीक लागल हो। अरे ये ललका जिज्जी, तूल ले दादा जल्दी से, ना तो कहूँ राम जाने बड़की जिज्जी आइ गई ना, तो राम जाने कहत है भद्रा भद्रा उतार ली हमरे सबके। हाँ रे देखनहिया, सही कहे, हम तो गऊ जाने सोचले नहीं रहे हको बारे में। चल बहिनी जल्दी जल्दी तूल खूब गदरान गदरान। लाखों का माला लेके, लाखों का माला लेके घूम काला थार हो, नथुनिया पे गोली मारे ढिचका, सैया हमार हो नथुनिया पे गोली मारे। अगर तुम मिल जाओ जमाना छोड़ देंगे हम, अगर तुम मिल जाओ मटर तोड़ना छोड़ देंगे हम। अरे ललका जिज्जी, हमें चाहे जे मिल जाई ना, लेकिन हम तो दादा चोरी करब कब्बो नाई छोड़ब। बड़ा मजा आवला हो, कुल चीजिया खाए मिल जाता साइत साइत में बिना खरीदे। अरे हाँ देखनहा बहिनी, तो बतिया सही बाटे तोहार, लेकिन नाई बहिनी कुले देखी जाला। हाँ, अब का कही, कुछ कहो लायक नाई बाटे, चुपचाप मार के तूरा जल्दी जल्दी, ना तो कहूँ बड़की जिज्जी अचानक में कहूँ प्रकट हो गई ना, तो जान ले आज जिए के नाई बा, जीने नहीं है, जान चली जाएगी सीधे। अरे ललका जिज्जी, आज तो जान ला, हमरा सबका मौज हो जाए मौज दादा। राम जाने मटर तूर के ले ले जाब और राम जाने आधा कच्चे खाब, आधा बनाए खाब, पेटवा भर जाए, जियरा संतुष्टि मिल जाए, जियरा जिगरा रे बप्पा। अति उत्तम। ये मन कहत, ये मन कहत ही खा ली। अरे मैया रे, बड़ा मोट मोट मटर बाटे दादा रे, मन कहत ही गप गप खा ली रे बाप हो बाप। मन कहत बा पूरा पेटवा नोच के लाइके भर ली पेटवा में रे दादा। ललका जिज्जी, अब तूर भया तो चलो दादा, ना तो कहूँ बड़की जिज्जी आ जइहें ना, तो राम जाने, जान लियो जिज्जी कौन गत करिहें, झोंटा पकड़ पकड़ नोच नोच मरिहें रे दादा। ओ मेरे सैया सुपरस्टार, मेरे सैया सुपरस्टार, मैं फैन हुई उनकी, मेरे सैया सुपरस्टार। हाँ? अरे ललका जिज्जी हो, अरे मोरी मैया हो, अरे हमार बपई हो, अगवा देखा हो, बड़की जिज्जी आइ गई बंदूकिया लेके, रे मोरी मैया, अब कवन गतिया करिहें रे मोरे बापा, अरे मोरी माई हो, अरे ललका जिज्जी का करी, का करी दादा, भागी कि का करी? हे, हे भतार काटो लो, तोहरे सबके इतना जुर्रत, इतना जुर्रत है कि हमार मटर पूरा तूर डरा। हाय रे दादा, इतना गदरान गदरान मटर है, मने हम नाय तुरत रहन, कहन कि बिहान तूरब, और माई लोग हमार पहिले आग तूर ली एक दिन पहिले। हे, हे, हे नानी लोग, कैसे तूरे रे, कैसे पूछे हैं? तोरे भतारे खेत रहा रे कि तोरे ससुर के रहा रे माई लोग, हैं? जल्दी बता, कैसे पूछे रे भतार काटी, हैं? हमसे कटुआ पूछे हैं, हैं? अरे हमारे जिज्जी, हमें माफ कर दिया दादा, ई बंदूकिया ना ताना हमारे जिज्जी, ना तो परनवा निकल जाए रे हमारे बापा। अरे हमारे जिज्जी, गलती हो गया, केहू से नहीं पूछना हमारे जिज्जी हो। अरे हमारे जिज्जी ना मारू हमें दादा, ना तो हमारे मन से दुआ राड़ हो जाइए रे दादा। हाँ हमारे जिज्जी ना मारा, हमारे जिज्जी बंदूकिया लेके ना उड़ा दादा, ना तो मर जावे, मटरवा ले लावन जिज्जी, हमें छोड़ दे, जनवा बख्श दे हमारे जिज्जी हो। भतार काट लोग, जनवा केतना चिंता बाटे, तो सोच समझ के नाई आवे करा कि बड़की जिज्जी घरे कट्टा बाटे, सीधा ठोक दिहे, उड़ाए दिहे, धाए धाए, आय, माई लोग, तोहरे सबके देह में डर नाई बाटे। अरे, जब तक हम फायरिंग ना करब ना, तब तक तोहरे सब मनबू नाई, रह जा, फायरिंग कइके दुनिया के झंझटे खतम कर देते हैं, रोज रोज के चोरिया करब खतम हो जाई। दुई चोरनी मर जाई तो जान लो गाँव चोरी नाही होई। अरे नहीं हमार बड़की जिज्जी नहीं, अरे हमार दादा नहीं, हमार जिज्जी। का तोर गोड़वा धोए के पीली हमार जिज्जी, लेकिन हमें ना मारा हमार जिज्जी। हाय मटरवा ले ले, कुल काटी लोग, निकल, निकल मटर छोड़ के भतार काटा। आज के बाद अगर खेत में देखा भर गऊ, तो ला धाँ, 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 धाँ उड़ा देब। हाँ, अब्बा गोली फायरिंग करते भाग लियो ना, जान से खतरा बा, खतरा।